अरे, सबेर होइगा का? ओहो, हाँ, कौआ वौआ तो बोलत है, लागत बा सबेर होइगा बा। चला लावा उठी भाई, जाई दतुन कुल्ला करी। अरे मलकिन, कहाँ है हो? अरे कुछ चाय वाय बनावती हो? हाँ पति देव जी, चाह बनाए देहे हई। जल्दी से दतुन वतुन कइ लिया, आवा पी लिया चहिया। ए, चहिया बनी होए त लावा पी पहिले, दतुन फतुन बाद मा करब। ए, कौनो जरूरी थोरो बा कि रोजे दतुन करे मनई। ला आओ गरमाए गरम चहिया पी। ए, सेराए वराए के बाद चाही के मजा खतम होइ जात है। ले आओ, ले आओ मलकिन। अच्छा ठीक बा, लावत हई। भैया, हम तो बहुत गुनी मेहरारू पाइ गएन जाना। देखा भैया, सबेरे उठ के हमार मेहरारुआ चाय नाश्ता सब तैयार कइ देहे बा हो। अब भैया खाए के मिले हमें बना बनावा टाइम से रोजे, अब खाए के हमार बन जाए बॉडी। बस एक्कै दुइ दिन मा भैया मोटाइ जाब हमहू, तब सारे केहू सुखे सुखे ना कहे हमें। हाँ भैया, सब सारे सुखे सुखे कहि के चिढ़ावत हमें, बहुत बेकार लागत है। लेकिन अब हमार मेहरारू आइ गइ बा, अब हम होइ जाब मोटाए के बढ़िया हट्टा कट्टा जवान। हना लिया पति देव जी, चहिया पी लिया। हाँ, लावा हो। अरे मोरी माई हो, अरे कहाँ लगा हो भैया, बचावा। अरे का होइगा तोहे, का होइगा? अरे मोरी माई हो, चुड़ैल कहाँ से आइ गए हमरे घरा मा? अरे गौवा वाले, गोहार लागा हो, बचावा। अरे बचावा, चुड़ैलिया हमें मार डराए। गोहार लागा हो गौवा वाले, बचावा। अरे मोरे माई हो, अरे मोरे माई हो। अरे का होइगा, काहे डरात हा? हम ही न होई तोहार मेहरारू। कली, अरे कलिहे जौन बियाहवा कइ के लाया हमें। अरे तोय हमार मेहरारू हो? अरे जैसे हम अपने मेहरारू ना चीन्हित बाऊ, का चुड़ैल आइ गए त हमरे घरे बा। अरे भैया बचावा हो, अरे गोहार लगा हो गौवा वाले, बचावा, बचावा, चुड़ैलिया मार डराए नहीं तमाए। अरे बाबा, अरे बाबा। हाँ? अरे का होइगा बे सुखवा, का होइगा? का बा गोहार लगाए है? अरे सुखवा, ए सुखवा, का होइगा बे तोहे? सुखे बेटवा, ए सुखे बेटवा उठा, ए सुखे बेटवा, का भवा बे तैका? अरे दुल्हन, का होइगा हो ई सुखवा का? पता नहीं का भवा इनका छेदी काका, हमसे चाह मंगाइन, हम चाह लेके आइन, और फिर ये चिल्लाए लागे, गोहार लगावे लागे, और बेहोश होइगे का जानी कैसे। अरे मोरी मैया, ई कवन सपना देख ली सार सुखवा कि बेहोश होइ गवा। ए सुखे बेटा उठ, सुखवा। अरे देखा छेदी काका, का होइगा हमरे पति देव का। अरे अबहीं तो एको दिन बीते नाई बा बियाह, का होइगा हमरे परान प्रिया का। अरे दुल्हन तू चुप रहती, मरी नाई गा बा सुखवा, खाली बेहोश भा बा। तू तो और रोए गावे लागियो। सुखे बेटा, ए सुखे बेटा, उठा, उठा। अरे का भवा हो छेदी काका, का भवा, केस गोहार लाग रहे? ए का सुखवा, का होइगा? अरे पता ना हो बनवारी बेटवा, ई सुखवा सार का जानी कौन सपना देख लिहिस कि बेहोश होइगा सार खट्ट धनी गोहार लगाई के। आहि रे मोरी मैया, का होइगा भला सुखे भैया का? अबहीं तो कलिहे बियाह कइ के आए, हंसी खुशी से नाचत गावत रहे, कि तो बेहोश होइ गए भला। अरे हमरे पति देव जी, का होइगा तोहे? अरे मोरी माई हो, हुआ देखा दीदी, वो कौन मेहरारुआ? अरे बहिनी, मेहरारुआ कि चुड़ैल यार, करिया करिया। अरे छेदी काका, भागा बचा हा, तोहरे पीछा चुड़ैल खड़ी बा। ए, जा बनवारी बेटवा, तू जैसे बात करता है। अरे सुखवा के मेहरारुआ चुड़ैल, चुड़ैल कहत हवा का बेचारी का। का? ये सुखवा के मेहरारुआ है हो? और का? अरे, तू चीन्ही नहीं पउत्या। अरे, स्टेजवा पे एकदम गोरहर गोरहर लागती रही, चमकती रही, लाइट मारती रही। अब कैसे ई करिया करिया हो देखाती बा? बे, तो जनबई करत है, आजकल सब मेकअप कई के ओकरी बाद स्टेज पे जात है, मेकअप रहा ओके, तो हुआ स्टेज पे चमकती रही। आहि रे मोरी मैया, सुखवा तो बड़ा खुश रहा, हमसे बड़ा बखान करत रहा कि बहुत गोरहर मेहरारू पाए है, हमार किस्मत खुलि गई, हमार भाग्य चमकि गया। ये देखा जवन मेहरारू ई तो पाइ गा बा सुखवा बेचारा। अरे सुखे बेटवा, उठ, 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 उठ। होश में आवत बा, होश में आवत बा सुखवा। होश में आइ गए हमरे पति देव जी। अरे मोरी मैया, हुआ देखत यह दीदी, दुलहिनिया का दतवा केतना बड़ा बड़ा बा भला। रे बहिनी, एका दुलहिनिया कहूँ जंजुआरे में खड़ा कइ दिए त मनई डराई जाए रे, खाली एका दतवा दतवा देखाए है उज्जर उज्जर। का जानी यही अपने मेहररुआ के देख के तना सुखे भैया बेहोश होइ गए। हाँ, हाँ, अरे चुलबुला के माई, हमहू को वही लागत बा। मेकअप कइ के देखे रहा होए सार सुखवा, उज्जर उज्जर गोरहर गोरहर देखात रही होए। सबेरे मेकअप जब धोइस तो असली रूप आए सामने, तब सारे डराइ गा होए तुरंत सुखा बेचारा। अरे उठ सुखे बेटा, उठा, उठा हो। अरे छेदी काका बचावा हो, हमें बचावा। वो देखा हमरे घर में चुड़ैल घुसरी आए बा। अरे मार डराए हम आए, बहुत भयंकर चुड़ैल बिया। अरे मोरी मैया हो, हो देखा त हवा का दतवा केतना खतरनाक बा। अरे कौनो ओझा ओझा के बलावा हो छेदी काका, एका भगवावा हमरे घर मा से चुड़ैलिया का। ए चुप सारे सुखवा, झूठा एक सारा ऊ पगलान है। अरे सुखा, ऊ चुड़ैल ना हुआ है, तहार मेहरारुआ आत है। जा बनवारी भैया, तू जस बात करता, हम अपने मेहरारू न चीन्हब भला? इतना सुंदर हमार मेहरारू रही, गोरहर गोरहर। सारे जौन देखे रहा, वो मेकअप के कमाल रहा। असली देख लिया खूबसूरती अपने मेहरारू के। हाँ, हाँ, सुखे बेटवा, ई तोर मेहरारुआ आय बे, सारे डरा ना। अरे छेदी काका, ई हमार मेहरारुआ आय? अरे राम, कितना बड़ा धोखा होइ गा हमारे साथे। हमार ससुरवा सार बहुत बड़ा गद्दारी कीस हमरे साथे तो। अरे सुखे बेटवा, अब का करबा, जवन होइगा तवन होइगा, अब इन्हीं के साथे तुहें अपन जिंदगी गुजारे के परे। का करबे करबा, अब जोड़ी जवन है भगवान ऊपर से बनाए के भेजत है जाने, करे नसीब में जवन लिखा रहत वह मिलत है। अरे हमार तो नसीबवा ही खराब होइगा। अरे मोरी मैया, बर्बाद होइ गए, लुट गए ना हम। अरे पति देव जी, चिंता ना करा तू, अब मेकअप कइ लिया तो बढ़िया लागे लागा, सुंदर वैसे फिर से। हाँ? अरे बहिनी, वो भले करिया बा मेहरारू, लेकिन बड़ी गुनी लागत बा, बड़ी संस्कारी मेहरारू लागत बा। हमें देखत है कितनी इज्जत से सुखवा का इज्जत करत बा। पति देव कहि के बलावत बा, एकदम बहुत सेवा पाती करे माने के परे। हाँ दीदी, तो बाद में पता चले। लिया पति देव जी, चाय लेके आए, लिया पी लिया। उठ बे सुखा, उठ सारे, चाहवा पी। देखत है, तोरी ताईं केतना बढ़िया से चाह बना के लाए बा तोर मेहरारू, केतनी गुनी मेहरारू बा सारे। हाँ, हाँ, लिया, चाह पी लिया, ओकरी बाद तब हम तोहरी ताईं आज बढ़िया आइटम बनाउब। हाँ, पूड़ी और सब्जी आज बनाउब कोहड़ा के। अरे दुल्हन, पूड़ी सब्जी बनाबू आज हो? हमारा हिस्सा बनवा लिही तो। अच्छा ठीक बा छेदी काका, ठीक बा। अरे सुखे के मालकिन, हमरे ताईं दू चार पूड़ी बनाइ लियो हो, हमहू खाइ लेब ही। अरे दुल्हन, हमरे सबके हिस्सा बनाइ लियो हो। देखी तो तोहरे हाथे का आज पूड़ी सब्जी कितना नीक बनत है। अच्छा ठीक बा, ठीक बा, सबके ताईं बनाइ दियो। आज खाए के जाए हमरे हाथे के पूड़ी सब्जी। अरे यार, हाँ, यहाँ हमार जिंदगी झंड होइ गए, तोहरे सब पूड़ी सब्जी चक्कर लगावत हा।